हेलो, नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव भाई लोग। हम चंदे गुरु, चंदे गुरु मतलब भैया चंदे गुरु। हाँ, चंदेल। हाँ, चंदेल गुरु। चंदेल गुरु भाई, चाचा उधर घरे में से कहते हैं चंदेल गुरु। भैया, जैसा कि आप सब जानत हैं कि आज दिवाली के माहौल बा और आप सबके दिवाली के बहुत बहुत शुभकामनाएं। हमरे साथे भैया मोनू है, मोनू मवाली। तो भैया, ये कुछ कहै चाहत हैं, दुइ शब्द बोला। नए ब्लॉग में आप सभी के स्वागत बा। हैप्पी खिचड़ी भैया। देखा सारे के, अरे सारे, आज दिवाली है, दिवाली। का चाचा? होली है। होली है, होली है भैया, हैप्पी होली। चाचा बोल देन तो ओकर बात माना जाए। भैया, आप सबके चंदे गुरु कॉमेडी ब्लॉग में आपके स्वागत बा। साफ साफ बतावा, देखा भैया, ई रिपोर्टर हैं पंकज भाई। एक सेकंड, साफ सुथरा बात बतावा, तू पति के साथ होली खेलबू कि देवर के साथ? अरे जिया शेर। तो भैया, हम और मोनू देवर है जाना। मोनू भाई, देखा था, तो भैया सबके होली के बहुत बहुत शुभकामनाएं। नहीं भाई, होली कहाँ है? ओ भैया देखा, खिचड़ी के बहुत बहुत शुभकामनाएं हुए। देखा भैया, हम सब आज शूटिंग होता जाना, होली से रिलेटेड कॉमेडी वीडियो शूटिंग होता। तो भैया, ई चंदे गुरु कॉमेडी और आनंद सागर ऑफिशियल पे आप सबके देखे के मिले। तो भैया, हमरे साथे देखा उधर चाचा हैं, चाचा, ए चाचा, हैप्पी दिवाली। भैया, चाचा, ऊपर से चलती है, अरे रेल की पहिया नीचे। भैया, आवा चाचा के शायरी सुनावा तन तो बढ़िया बढ़िया शायरी सुना। चाचा, बैठ के तनी शायरी सुनावा। देखा भैया। नीचे चलती है गंगा, ऊपर से चलती है रेल की पहिया, नीचे बहती है गंगा मैया, होरी है। होली है। भैया, होली जम के खोला, एकदम होली जम के खेला भैया, खोला ना, जम के खेला। तो प्यार मोहब्बत बनाए रखा भैया। होली देवर के साथे खेलबू कि ससुरे के साथे खेलबू? ई वीडियो आज शूट होत भैया, तो देखा आज बड़ा मजा आवे वाला बा। इधर ससुर जी तैयार होत हन, इधर भैया देवर देखा सार के। हैप्पी होली। तोहार फुल पैंटवा का बा मोनू? ए? भौजी चुराइ ली। आ? भौजी चुराइ ली। इनकर फुल पैंट भैया भौजी चुराइ लीन जाना। तब भैया देखा, आज बड़ा एंटरटेनमेंट होता। आप सबके बताइ देई कि चाहे होली होय, चाहे दिवाली होय, चंदे गुरु के कॉमेडी बराबर आवत भैया। कौनो दिक्कत नाई होय, चाहे कौनो त्योहार होय, जाना। तो भैया, प्यार आशीर्वाद बनाए रखा। आ हमरे साथे आनंद भाई कुछ बोला यार। या भौजिन के हेर हेर के लगाओ, चाहे मोटकी भौजी हो, चाहे करियई भौजी हो, चाहे पतरकी भौजी हो, लेकिन रंग जरूर लगाए। ए मोनू भाई, मोनू। का भैया? भैया, आज हम और मोनू, समझ ल भाई, सब दुनिया में सबसे शरीफ इंसान हम और मोनू है। एक पौगा के मारे एक बार शरीफ दिखी थे। अरे सारे, वीडियो चालू बा, अगर कह देबे एक पौगा तो सब तोके पागल घोषित कह दे। सारे बोल, ईमानदार आदमी है, ईमानदार। भैया, हम बहुत ईमानदार आदमी है, हमरे जैसे शख्स केहू नाहीं बाटे। हाँ, तो भैया, आप सबके बताए देई। अच्छा, अच्छा, जो मतलब भौजी के साथे होली खेलबू कि ससुरे के साथे होली, बुढ़ऊ के साथे? बुढ़ऊ के साथे। अपने देखा भैया, अवधी कॉमेडी में बहुत साफ सुथरा वीडियो बनत है, जाना, अश्लील तनिको नाहीं बनत है, थोड़ा बहुत मैनेज कर लिया करे, प्यार मोहब्बत बनाए रखा। भैया, मोनू तो एकदम टुन्न होइ गया है, जाना। आओ भैया, ठोकत रहे, ठोकत रहे, ठोकत रहे, ठोकत रहे। हाँ, तो भैया, प्यार आशीर्वाद बनाए रखा, वीडियो जरूर देखा भैया, चंदे गुरु कॉमेडी आनंद ऑफिशियल पे। तो चला, बहुत बहुत धन्यवाद, इतना बहुत होइ गया भैया दिवाली के समय में, नहीं, होली के समय में। होली हो भाई, तू दिवाली, अरे यार, दिवाली। हैप्पी न्यू ईयर, हैप्पी न्यू ईयर। बहुत बहुत धन्यवाद। चला भैया, वीडियो देखा, अच्छा लगा हो तो लाइक कमेंट करा करत जावा करा, शेयर करत जावा करा। अवधी में भैया फेमस करा यार। अउ हो जो ललका ना सब्सक्राइब नहीं रहत, हाँ, ओके। वैसे ढप दीना टीपा करा भैया। घच से दबावा करा, घच से। घच से दबावा त हच से हमरे सन के लगे। हाँ, चला ठीक भैया, धन्यवाद, धन्यवाद। ठीक है।